आवा, आवा, करी मौसी के लीलगाह ले जाए। अइसन आज तोहई ठंडा करे है ना कि जिंदगी में कभो गरमाबू ना। आइ रहिन बुढ़वा के औकात अजमावे आइ रहिन। अइसन निहुराए के ठंडवाए के जीवन में कभो अब ना बुढ़वा के तरफ आँख उठाए के देखिए ना। आइ हइन, कहत हइन, "खुसर बुढ़ा, तोहरे में औकात का है?" जंगले में अइसन अकेले पाए के ठंडवाए के नहु का जान जइहें। एकदम मजा आ गया पूरा। दिन रात देखी ले तोहरे सपनमा, तोहके बनाइब दुलहिनिया हो। डार्लिंग, तूहू जात हो जंगले ओरी का? वैसे भी तो हम तो दुलहिन हबे करे, और तू का हमें दुलहिन बनाइबा? क्यों बलात्कार के कहत का बुढ़वा? एक बात बताई देई, हमसे जे ज्यादा गरमात ना, तो ओके ठंडा कई देइत है हम तुरंतै। जानू, अबहीं के जने इनकी मौसी के लीलगाह ले जाई, खूब टटुआत रहिन, "बुढ़ऊ, तू का कई लेबे, का उखाड़ लेबे?" अइसन उखाड़ के आई है ना कि टेढ़े टेढ़े भागिन है घरे, समझू? उ पता चला ता, तू ही दुई लात पाए होबा, उहाँ से आए होबा, उ लुंगी फुंगी निकाल ले लो, फिर हाथ गोड़ एक चीज बताई देई, कौनो ओरी लात देखाता, अइसन ओन्हे ठंडवा है निहुराए के ओहिने कि जीवन में कभो वो ना हमरे तरफ आँख उठाए के देखिए ना, समझू? बताई देत हई हम। हाँ, तो ठीक हो, जाओ ही ठंडा ठंडवावा। हाँ, और तोहूँ बताई देत हई, रास्ते पड़े आवत जात नजर नीची कई के जाऊ। नहीं, तोहसे हम? और का? हम तोहसे नजर नीची कई जाब ना? जितने ना बोलते उतने तोहरा बोली आवता, हाँ? ए, धन्नो रानी, तोहे दूनो हाथ पकड़ के बांध के ना गब्बर की नाई ने जब मारब झापड़ झापड़ तो उलट जाबू, समझो? तोहके हम ऐसे हाथ बांध के निहुराई ना गाड़ी जब ले लात, ले लात देब ना तो समझ में आ जाए। हम तुम एक कमरे में बंद हो और और का हो जाए? हाँ? गाँव आए, गाड़िया मार चला जाए, ही रह जाबा। एक चीज बताई देई, तोहई दूसरे दिन नाश्ता बनाई, आज छोड़त है, काहे से एक जने के नाश्ता बनाए के आए हैं, समझू? जा, आज तोहई छोड़, तोहई दूसरे दिन खोराकी बनाई, टेंशन जिन ले। अबहीं ई बुढ़वा के पावर अबहीं सब जने देखा कहाँ। अच्छा ना? ए तले, ए तले। हाँ, ई तहात है ना, बहुत मस्त मोबाइल ते है ना, देखा कितना थाप थाप आवत ना। हाँ। लेकिन अब हमसे बियाह तय लेबू ना? हाँ, बियाह कर लेब, जब रिचार्ज खत्म होत तब रिचार्ज करवा देबा। अले तुरंतै रिचार्ज कराइब। हर महीना? हर महीना, तबई न वीडियो कॉलिंग बतियाई तोहसे। जानू, अपने दीदी ते बताए ना रहू ना? नहीं। अले तब त ठीक हउए, हम न तोहसे बियाह तय ते तोहे यहाँ थी ना, मुंदई भदाई लेती जाबे ना। मुंदई? मुंदई, मुंदई, उहाँ दूले, दूले। ये मुंदई का भाई? अले दूले भदाई ते ले जा। अले भैया ले। तवन हौले। ई तहात है ना, दंदले में बहुत ज्यादा लीलदा है, निया दिन। अले भैया ले। ई बता पहले का जो है, यहाँ तक का करत है? और तू का करत है रे? अले भौजी दान तू एन्हे ना थेल देत हवा आइल है, थेल। और ना लीलदा। छेड़ हमारे नान का? अले थेल, बस, बस। ऐसा लगे तार बहनी जिया है इनका, भगवत खा जना रहा। नाही देते और लीलदा ना, ना। हाँ। हाँ, दे तू। जा तो हमें पहाड़ा नहीं, पहाड़ा का दे बोला, का करे दे यहाँ बैठी। मोबाइल दे, बोला रहे हैं। मोबाइल देबी ता? हाँ, दीदी। ए भौजी, थुना, थुना, एक बात, ई तोहार बहिनी ना, कहा थे हमसे बियाह तलाई बिना लादी है, जानू। ते कहे बियाह करबे तैसे? हाँ, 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 हाँ। कहाँ? अले थलुआ। तू बियाह करबा? बियाह करबा? हैं? बियाह फाटा है कपड़ा, गाड़ी पे बस्तर जुड़ता ही ना है ना, बियाह करे बिना मोबाइल है। ए भौजी, बियाहवा तलाई देबू ना, तो हम तुरंतै दाम ना थेलवानी 10,000 वाला लेते आइब ना। हाँ। हाँ। पहले तो 1000 के 100 रुपया के कपड़ा लेला, तब शेरवानी बाद में लेके आया। ओकर का कहत रही? कहत रहे ना कि दंगल में दिन आवा कला, बहुत ललियवा थियाल रहत है, तात लई है। ओ, तो का करबी दे, हाँ रे रे? हाँ? का करबी तो संगवा, एकर संगवा, का करबी दे बैठी रही? ए भौजी, वो दे था पिथवलवन। पथलवलवा ना। ए भौजी। हाँ, तो चला घरवा न मिलबा, घरवा आज तोहरो ओरहान लेके। और ना हमेशा केहू के संगे उठा बैठा जिन कर, चल घर तक बता दे। एक मिनट, का रे, ऊ कहाँ गया अर्चनवा? उधरे गई होए कतऊ। जंगलों कोर? हाँ। एक काम कर, ते चल घरे। और केहू से हमेशा बोले जिन कर, जब मुस्किया जिन, और आवत ही लिया को की हम। अरे, अरे गजोधर, देखात हो का इतना बे का? देख के चला करा। अले तलुआइन, तू ये हलिया तहाँ दात हऊ? जाती हवा पानी ले। हवा पानी ले? तब त हमहू हवा पानी ले आइले है। ओइथे अकेले अकेले आई हो, और ते ना आई है ता? नहीं। अच्छा, ई त हाथ ले, तब तात हो तू है, हमसे बियाहवा तलबू? अरे, तोसे बियाह करी, ऐसे बाटा? अल तब है, बियाह तय लेबू ना, ते दम नया नया मॉल में जाई थे ना, नया नया तपला लियाइम ना, तब तोहते बियाह तलम ना। अबहीं ती त दलमी हवे, तब ऐसे पहने लही थे, दानू। अच्छा, मोबाइल ले हो त? हाँ, ये मोबाइल है। आपन नंबरवा दे दे तू हमें ने, तब तोहते लात लात में ना खूब प्यार वाली बात तोहते बतियाई हम दानू। नंबरवा देबू? नहीं बाबा, नंबर उम्बर ना दे। ता तला था उ, ये ता। ई बतावा, अबहीं के ओकरे लगे से आवत है। और फिर इहा ई मिलके एके आए के छेड़े लागा, हाँ? तोहार छिनरपन छूटे ना, खाली वही जैसे उ बाटइ बुढ़वा छिनरई करत रहत है, वैसे तुहू छिनरई करत रहत। अले भौजी, हाँ? इनते पूछत रहे कि बहुत दलमी लागत होई, त दा नदी हवे दलिए नहाए ले, ई नहीं, दलमी लागत, कूलर लगवाए दे। आय? हाँ, कूलर अपने दीदी तई ते लगवाई दे ना। तू लगवाए दे ना। ए भौजी। हम बुझाए वाली ना है। पहले मोबाइल ना छोड़े दे है, अब मोबाइल के ला, ले मोबाइल। अब जा, अब जा, तोहर बाबू ऐसे हथवा, ऐसे नहीं है गाड़ियन तोहरे, और ऐसे गाड़ी जितना थोड़ा ऐसे खींच के निकाल लेंगे, तब सही रहबा। जा। ए भौजी, ई जान ल ना, अब तोहार दुनो बहिना आई है ना, एक न एक जनी के अगल ना भदाई के ले जाए ना, तो हमरो नाम गजोधर ना है। का कहा? का कहा? का कहा? का कहा? तू तो ना, तू तो ना। आवा, आवा भगवान, कहाँ गए तभी? हम जात रहे दीदी हवा पानी ले। जंगल में हवा पानी ले, एक बार दुआर ना हवा पानी में लगत रहा। हमके जाए हुआ पेड़ बाटे। हम चल घरे। कौन जाएगा रे? तू कब से बैठवाया? ई है कहा तैने, तू बताऊ तू न, आज तोहार मौसी फोन करे रही कि नहीं? हमरे पास एक मोबाइल नहीं ना। आय, एक काम करा ना, आज शाम के तू चलू, आपन मोबाइल देबै, तब वही से फोन लगाऊ ना, तब हमें बतिवाऊ ना। हाँ? हाँ, और ओकरे बाद तू अगर बतियाऊ ना, तो है वाला ना, सोने के देबै, जानू, अब बतियाबू कि नहीं? हाँ। हाँ, चला, तब तो ठीक हउवे। हम जाई? आय? हम जाई? अरे, और रहा। अच्छा, ई बताओ, तोहार मौसी आवे बिना कहा थिन कि नाहीं? नहीं। आय? नहीं। काहे के? वैसे के। अरे, मतलब ना, आज अच्छा तू फोन लगाऊ, जब अगर कहिए आवे बिना ना, तो वो नहीं वैसे भी मौसी से हम दुश्मनी के ले आई, बोलबे नहीं करी। तो एक काम करो, तू खाली हमका गरियावत है। तू हमें नंबर दे दू, हम खुदे बतिया लेम ना। हम ओसे बोली ना, ओकर नंबर बस छोड़ दे। हम नंबर दे दे? हम दे दे नंबरवा? ई कहा थे ना? हम दे दे नंबरवा? हम दे दे। अब भाई का कह के आया है? तोहके दूसरे दिन शिकार बनाएब ना? दूसरे दिन शिकार बनाएब। तौने हमेशा छिनराईपन करे से बाज न जाबा। हाँ? हमेशा छिनराईपन करत रहत है। अरे ई कहत रहे कि तू जंगल वंगल में जिन आवा करा, नहीं लड़ियवा सियार बहुत रहत है, ऐसे काट लई है, इहे कहत रहे ओन्हे, जानू, और कुछ ना। छिनराईपन खाली तो है। हाँ, चला, चला, तोके हम घरा बताई। अब जो मैं घर कहीं आई बताब। और ते का करत रहे? अरे दीदी, हम उहाँ से आवत रहे, हमका पकड़ के बैठवा लेन। जे बैठा ले, बैठ जाबू। जे बैठा ले, बैठ जाबू। तू तुरंत चल घर, तुरंत चल। चल तक, ए हरिया कहाँ? ए हरिया कहाँ, दिमाग कौन सही बा? हाँ? सन। ई मर्दे बाऊ आपन कैसन है, 1 रुपया कबो जेबा में से दइहैं ना, बस खाली दिन भर कामा करवावत रह गई है। हमने कामा करत करत मर जावा लगत हो। हाँ, जब पढ़े के रहा घूमत रहबे त का करबे? तो तय कौन से पानी में तीर चलावत रह लेता हूँ, घूमता रह ले हमरे सथवा, तबन लकड़ी तोड़त है। हाँ, तब तो तोड़। चलते बैंक उनके में कतो डाका मार दे जा। हाँ, बाऊ ना चलते, गोजिया देखे है ना, गाड़ी में ना उलट देइहैं। हाँ, तो बाऊ बताई थोड़ी न चला के, लूट के पैसा कतो भाग चला के बाहर, पतो ना चली ना बुढ़ौती में। देखे है, देखे है, कतो जाए भाई। सठियाई गइला है, 2-4 साल में और सठियाई गई है, तेरई उरई कई के खत्म कर दीजिए, जमीनिया बेच के चला के कतो घूमा। बाऊ के बारे में ऐसन मत बोला कर, बाऊ बहुत अच्छा है। अरे बाऊ, जल्दी जल्दी मर जात बुढ़वा, तबो कम से कम जौन है ना, जमीनिया बेच के कतो चला जात घूमा टहरत है। ना, का? बाऊ के ऐसन मत कहा कर, इन्हन तोड़े आए, इन्हन तोड़ के ले चल। कैसन लेता भाई, तारीफ बड़ा करे लगले बाऊ का, बाऊ का भाई, तहूँ तो कहत रहा, लेकिन मर जाए बुढ़वा, मर जात तो सही रहते, रही रही कह के भाग चलल जात कतो जमीन अमीन बेच के। का कहे रे? आय? तोके ना कहते रे बाबू। मतलब हम मर जात तेरही खियाए के समाप्त कर देबे? तोके ना कहते, आय? इन्ना ना कहते रे, रे। बाबू, अब कहत रहा बैंक लूटे के। बैंक लूटबे? हम मैं आय? कुछो ना कहे है। अबही ई सोच कि तोर लड़का के खिलाए जवन होए, ओकर बियाह के करे, तै कैले में करे के नहीं? हम कहबा ना करे बाबू, पूछता नहीं से, हम हाँ? कहे रे। कहत रहा बाबू मर जाए तेरही करे के। तेरही करे के? हम ये पिछवा खड़ा होए के नाई सुनत रहे, ऐसन जना त हमार कनो बहिर रहा का? हैं? करे? तै बताओ, हमरे पीठ पीछे ऐसन सोचत है? नहीं बाबू, हैं? हम तोरे बारे में ऐसन कुछो ना सोचत रहे हमरे बारे में ना सोचते? ई बताओ, कब से तोहन इन्हन तोड़त है, एक है इन्हन तोड़े है? कहाँ तोड़े है? बताओ, दिखाओ, जब से इन्हन तोड़त रहा ना, जान ला तू मर जीबे तब बुराई बतियावत रही। जब से इन्हन तोड़त रहा। हाँ, तो बतियेबा करब, कबो बतावा, इतना से इतना तो ये, कबो 1 रुपया जेबा में देलक, ले बच्ची कुछ खाए पी ले, दिन भर तक खटात खटात मुआ दे। ये ई का पहिने है रे? ई का पहिने है तै? हाँ, हाँ? नरेगा जाए के खट के खरीद के तब पहिनी थे, 1 रुपया कबो दे है, इतना से इतना तो ये। हाँ, तो 50 रुपया नरेगा में लगा रहे, तो तै के 5 रुपया देत रहे कि ना देत रहे? हाँ, तो वही में से तहूँ ते ले ला, महीना जौन 300 पाइला, अम्मा से 200 ते तू ही रख ले ला, 100 से जौन मिला ला, अपन कपड़ा लत्ता ले ला। हाँ, तो उतना देत, कम देत का? यह दूसरे के बाप रहत ने, एक चवन्नी ना देते, समझे? हाँ, तब यो याद रखा, जौन 100 रुपया बचला ना, आज जाबा नरेगा से खट के आई, 50 रुपया के जहर लिया के घोर के पानी कह दे ला, बाऊ पी ला, बहुत पानी मांगला ना, तब पता चली तोहर। 50 रुपया जहर ना मिला, 10 रुपया मिला, तो हमें ज्यादा ढंग बताई। हाँ, बताई। तो पाँच पैकेट हाँ, लिया आई। 10 रुपया लग जाए, 40 रुपया हमें दे दे, समझे? एको रुपया ना दे तो हम 50 पैकेट, पाँच पैकेट लिए 50 रुपया में, तो हाँ, एक ना पीबा, दोबारा पियाई, दोबारा ना पीबा, तिबारा पियाई। हाँ, करे तहूँ पियबे? नहीं बाबू, हम ना पियाई। तई के बेदखल आज की जमीन और जायदाद से करत हई, आज के बाद पूरा एकरे नाम जमीन। तोरे कहले से प्रधान से पहले ही आदि ला उठा उठा लगवाए के, समझला? ऐसा ही नहीं, 10 तक पढ़ ले इला। तो जमीनिया तोहरे नाम है, हमरे नाम है रे? तो तोहरे नाम है, उसे का मतलब? हमरो नाम बाबू, है। घर से निकाल दा, घर से निकाल दा। पंचायत बैठाई। पंचायत बैठाई बे, नीचे उन्हन के गाड़ी के आगे पेट्रोल डाल के ना, धरा जब भाग जाइए तुरंत यहाँ से, समझे? ये काहे भुलाता कि आधा जमीनिया अब हमरो होइ गेला, ठीक है? हकदार हम अइला, बोलाइ देबे पुलिस ना। अब जब तक हम जियत है, एक फूटी कौड़ी न मिले, एक फूटी कौड़ी। तो यही बिना तोहाँ जहरिया पियावा चाहती ला, तू पी ला जहरिया, मर जा जल्दी से। एक चीज बताई देई, हाँ। जहर है 1 किलोमीटर दूर रहे तबे हम सूंघ के पहचान लेइत है, और तोहे आ जाई और यही वक्त ये घरे से तुरंत निकालत है, तू तुरंत। निकाला ना। निकाल दे, निकाल दे। तू चाहे जैसे, अगर तू तोहे दरुआ में पियाई, तो दारू में दारू, तो तोहे चाहे जैसे मिली, तू पी लेबा। पकड़ रे, चल निकाल, निकाल शर्ट पैंट कुल। हम काहे निकाल? निकाली, अपने पैसा खरीद ले इला, तो पैसा खरीदी तब निकलवाई, छोड़ा बाबू, मत, छोड़ा। बाबू, है शर्ट में अच्छा लागत है। हैं? निकाल ले, दे, तुरंत निकाल। ए, तो छोड़ पहले। हम ना छोड़ब। हैं? अपने पैसा खरीद ले इला। तो तुरंत भाग, ए घर है, तो निकल। गमछा लेके जो, गमछा बिछाई तो हम यहाँ कत्तो ना जब जाती ला पंचायत यहीं लिया, यहीं बैठाई, तब देखती ला कैसे ना जमीन दे पाई, यहीं तू रुकल रहा। जात बाबू, उन तो कुछ ना कह पाई, चला। इन्हना कितना तोड़े है तुम? ये इतना तोड़े है, और तोड़ देती हमने। उठाओ इतना। ले चल, तई गारी नाहीं देत रहे ना? नहीं बाबू, हम गारी ना आवे देते। दो के पंचायत लेके एक फूटी कौड़ी ना देब, ओके घरे से निकाल देब। आओ चलता।